अरे मटकाऊ, निकर तू जल्दी, का कुली धनवा कट जाए तब चलबू खेतवा? झिनकुआ के बापा तो और मारे हैं, आफत किहे हैं। निकरत यहाँ मटकाऊ कि नाय? अरे रहि जाते, आवत है, नहीं तो। खाई जगाई ना कि सब जने जल्दी आ। अबले तो आधा खेत काटि उड़ाए हुए। नहीं तोहरे सब जने के निकरे के टेम नाय हुआ दिबाए। अरे का करत है रे मटकी, वही घर में हाली के? अरे रहि जाते, मारी अफनान है। तिनची मेकअप वेकअप कइली तो लागे चली। मटकाऊ, जैसे तो हुआँ बराती जाती हैं, मेकअप वेकअप कइलिए तो चलें। यही 10 घंटा लगाए रहा मटकाऊ, तोहरी जाती हमहू 50 गारी पाउब। अम्मा लखतिन होए, अबहीं आवत है कि ना आवत है कुली। बतावा, पुरनिया होई के माई हमार भिनौखे चली गए धान काटे, न चाय पीस न पानी, बेचारी पियासी होए, लखती होए, कहन हाली हाली चली पानी वानी पिए, नाश्ता वास्ता कइ लिए अम्मा हमारी। तोहारी माई तो वैसे 12 बजवा नाश्ता पानी कराथिन, मारी माई माई किहे है, मारी। हाँ मटकाऊ, तोहरे तो भूख लागत है, दुइ थरिया खाए के बैठी है अपना। अब्बा ज्यादा रिसी लगवाबा तो हम जाबे न करब धनवा काटे, हाँ, एका जाने रहे। अच्छा चलू मटकी जल्दी निकरू, अम्मा भुखानी होए, चिउरा उरा ले चली दी, पानी वानी पिए हो। हाँ, रहि जा झिनकुआ के बापा, बस, बस, बस 5 मिनट रुका, हम बस तैयार होइके निकरतिन है। चक्करी मेहरारून का भला हुए, 5 मिनट रुका, 5 मिनट रुका, ये कहत कहत 5 घंटा होई गवा। यहीं खड़े खड़े करिहाँ टेढ़ी होई गए हमार। निकरत यहाँ कि नाय निकरत यहाँ मटकाऊ? ए, चलो रे दखिनाही, बस करो। चलो, अब नहीं तो बिगड़ गई है तोर। जौन बाकी हुए, चला बाबा खेते मेकअप कर लिया जाए। चल तू तो तैयार है। लड़की है ला मेकअप सामान। चल, चल, निकर दोनों मिला, चल। जा भैया, हम तो नहका इन्हन के चक्कर में बाझ गयन। अब लगा होई तो दुइ चार पहटा काटे होई थी। अबे यार, माई कहबे करत है भैया कि मेहरारू के झकसम नाय बाझे के चाही। अरे मारी माई वाला भवा है। अच्छा चला, हमरे सब तैयार होइ गए। देखा तो झिनकुआ के बापा, नीक लागत है कि नाय? अरे ई का बा रे मटकी? ई का बानी बानी निखार आया है तोहन? अच्छा, उ कुली छोड़ा, पहले ई बतावा, कैसन लागत है, नीक लागत है कि नाय? मटकाऊ, जैसे कौनो नाटक कंपनी में भर्ती होए जाती हैं, मारी झुलनी मुलनी लटकाए हैं। अब करे ललकी दखिनाही, तन्हना बौराई गए है यही मटकी के सथवा। या देखा जीजी, हम कहत रहन बड़काऊ बिगड़ी है। अच्छा, तू चुप मारे खड़ी रहा, घुघुट्टा हो। अब बतावा भैया, तोरे सबका लागत बा कि ये सब जनी धान काटे जाती हैं? हमका तो लागत बा जैसे केहू के बराती में नाचे जाती हैं, नाचे। मटका, इतना महंग महंग हार और झुलनी पहिर के जवन चलत यहा, वही रही हम कौनो गटइये तहार रियत ले गटइये। मने तू के थूकता है? तू सथवा रहबा तो कैसे केहू गटइया काटी ले? ए, नहीं तो। अब बतावा भैया, एक तो वैसे हम आधे जीव के मनई है, ऊपर से इनके तीनों जनी का केहू पकड़ ले, तो हम बचाई पाउब भला, छोड़ाई पाउब? इनके तीन जनी के बचाउब कि अपन जीव बचाउब? ओही रे मोरी मैया, जा झिनकुआ के बप्पा, अहा मुला एकदम जगल चोराए। त मटका कौन जरूरी बा इतना गहना पहिर के धान काटे जाए का? मटका खेतम तू अपन मेकअप संभरबू कि धान कटबू? लिया ले, जरूरी नाई ना। जरूरी कैसे नाई ना? अब्बा बिना मेकअप वेकअप का वैसे चलब, त रहियन जे देखे काव कहे। सब कहिए हो देखा, फलाने त अपने मेहररुआ कुछ कमाई के दिए बाई नाई करते खरीद के। तो पहिले बना कुछ ओढ़े बाय, मेकअप किहे बाय। आवा, कितनी बेइज्जती होए तहार। हमरे मनसेधु के बेइज्जती होए भला, ई हम कैसे सही पाऊ? हाँ, बड़काऊ जिज्जी सही तो कहती नहीं है। अब जे देखे कहे कि हे, इनके घर के मेहररुआ कुछ पहिरबे ओढ़बे नाई करती, जैसे कुछ हइये ही नाई ना। अच्छा, मने पहिर के टहरबू ना तो केहू जाने ना कि तोहरे सबके कुछ बाय? कैसे जाने? तोहरे केतना गहना रहे, तू बक्सा में बंद कइके धरे रहा, तो केहू देखत बाटे? जा मटका, मरबू बनवारी पाड़े के वाट लगाइ देबू वाट। अच्छा है, चला खोए तो चला, आ नाहीं तो जाए बैठी चुप मार के हमहू घर में। ए, नहीं तो। कौनो खान तैयारी भइल, तो दुनिया भर का नखरा बतावत है। अच्छा चला मटका। अरे वाह बड़की भौजी, आज तो एकदम जमत यह, हीरोइन लागत यह हीरोइन। फुरे हो सुखे भैया। अरे बड़की भौजी, तोहरे आगे ते आज हीरोइनियो फेलिए हैं। जा सुखे भैया। अरे वाह, ललका दखिनहा भौजी एकदम झकास लागत हैं। अरे मोरी मैया, बिजुली गिरत बे बिजुली। जा सुखे भैया। का हो बनवारी भैया, भौजी वौजी कहूँ मेला वाला देखावे लेके जाते हैं का? आइ गया सुखऊ सारे तू, आइ गया। सरे के मेहरारू देखे में बहुत नीक लागत ही तुमका ससुरऊ। भाग जा नाहीं तो मार लाठी, मार लाठी गिराइ देब सारे यहीं तुमका। अरे बनवारी भैया, काहे भड़कत है राजू? भौजी वौजी इतना बढ़िया से मेकअप वेकअप किहे हैं, हम जानी कि जान कहूँ मेला वाला जात हुआ घुमावे। खाऊ सारे, हम अपनी मेहरारू चाहे मेला लइके जाई या चाहे बजारे, तोहसे कौन मतलब बा? अरे बनवारी भैया, मेलवा जात हुआ त हमहू के लेहे चला, हमहू घूम टहरि आई इन्हीं भौजी वौजी के साथे। अठाई भाग जा सुखाऊ सारे, नहीं तो मार लाठी, मार लाठी गिराई देब तुमका, हैं? मेला मेला ही रह जाए। अरे बड़का भैया, का भड़कत है, लेहे नहीं चलता मेलवा हमहू का? देखत हा, भौजी वौजी इतना बढ़िया मेकअप किहे हैं, एकदम नजरिया ही ना हटत बिया, मन कहत बा ऐसे देखत ही रही। जा सुखाऊ सारे, धान पिसान का अपने ऐसी तैसी में पहले तुहिन का बनाई दी। जात हा कि नाहीं सारे? अब्बे मारे भी हंसिया से गटैया तोहार खच्च से कट जाए, बहिरिया परी जाए के। अरे मोरी मैया रे, जा बनवारी भैया, यही तनी बात की ताई इतना तू भड़क गया। तरा हुआ हमरे खेत में धान कटत बा, वैसे हम मोटकी के जाति लेट भा हई। माई हमार भिनौखा से लखत है कि पनिया अब लइकी आवे, तब लइकी आवे। तू ससुरऊ, तू एन टाइम पे पहुंच गया बझौला करे की ताई। या बनवारी भैया, हम नाई जानत रहन धान काटे जात है। ए सारे जन जात कटौतिया का? अरे बनवारी भैया, भाई हमरे काटे के ताई परा बा, नहीं तो कटवाइन लीती। ससुरऊ नहीं के, तब का पूछत हा सारे? भाग यहाँ से, भाग, भाग, भाग सुखवा सारे। तू आ गया बुढ़ऊ सारे। अरे कैसा हो बनवारी बेटवा, कैसे भड़का है या मारी? हाँ, हाँ, बनवारी बेटवा, हमहू आ गए। अरे कैसा हो बनवारी बेटवा, दुल्हनिया उल्हनिया के लइके कहूँ मेला वाला जात है या का जानो? अरे ये देखा, दुल्हनिया उल्हनिया तो एकदम सज वज के एकदम तैयार ही है। अरे यार, दुल्हन बड़ी नीक लागत है तीनों जनी आज। ओ देखा, ये कई बुढ़वा सारे कई, मुँह में एक्को दाँत नाई ना, और मेहरारू देखे में एक नंबर। ए, ए, बुढ़वा सारे, ए, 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 कहाँ बहिरिया लखत है ससुरऊ? अरे का हो बनवारी बेटवा, कुछ कहत है का? बुढ़ऊ सारे, मुँह में एक्को दाँत नाई ना, और मेहरारू जहाँ देखिहैं तहाँ टकटकी बाँध लेइहैं ससुरऊ। देख ली हो मोटकऊ, भाई घर से बहिरे नाई निकरियो, ई दशा हुआ थी ब्याह। गाँव में हलबू तब कवन दशा हुए। अते तीनों जनी निकल लिया हियाँ से, और जाए के ई नथुनी झुलनी निखार के तब फट से आओ, चला धान काटा। का कहे? नथुनी झुलनी निखार दी? नथुनी झुलनी निखारे का बात, हम धनवा काटे न जाब, हाँ, एका जान लिहा। तावा, ओतनी दूर जाए के बाटे, और उहाँ बिना मेकअप के चली जाई, बिना कुछ पहिरे ओढ़े। हाँ बहिनी, अब के राही बाटे मिले, त का कहे? मोटकऊ, जे जवन कहे तवन हम देख लियब। अब फट से ई कुल झांगन मांगन निकाल के आवा। हमरे बर्दाश्त नाहीं होत बा, कंट्रोल नाहीं कर पावत ही हम अपने आप का। उनका सुखऊ ससुरऊ का और बुढ़ऊ का, इनके दू जने के आवाज भद्दर है ये बा। अरे बनवारी भैया, काहे इतना भड़का है यार राजू? अरे बुढ़वा ससुर की भाग्या कि नाहीं भाग्या बही? बे उठाओ लठिया गमगमा के धई देब दोनों जने का। सुखऊ सारे भाग, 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 हमरे आँखी के सामने से भाग। देखा या कई बुढ़वा ससुर के आँखी से नीक के देखात नाय, लेकिन साध के वह हमार मेहरारू लखत बाई। हाँ मटका, आज संझक धान काट के आई घरे तब तहार बताई। खावा मेकअप कई के गाँव भर के लवंडन का बुढ़वन का। का रे बुढ़वा ससुरवा, सुखवा, लई लेबा दुई चार लाठी तब भगबा। नहीं बनवारी भैया, अरे नहीं बनवारी भैया, माफ कर दिया, हम जात हई दादा। का हो बुढ़ऊ, तुहे चाही का? नहीं भैया, हमहू जात हई दादा। अबहीं तू खड़ी यहाँ मटका, कहन की जाई झुलनी उलनी निकाल के आवा फट दे। झुलनी पहिर के चलबू मटका तो बवाल होई जाए गौवा में बवाल। कैसे बवाल होई जाए? मटका अब्बा राही भरम लुखवा सारे निहरबे करिहैं फालतू में। हम देखी ना पाऊ, हमारे गुस्सा चढ़े। तोहरे मनसेधू का भला हुए। दूसरे के मेहरारू देख लिए, तो घूम घूम तकबा, घूम घूम तकबा। जरी ना हटा 1 मिनट की ताई। अपनी मेहरारू केहू ताके लागे तो बड़ी मिर्ची लागत है। लिया मटका, जाबे न करब। कई धान ससुर चाहे वैसे परा रहे। आ ना जाबा तो ना जा, के करे गर्ज परी बा मारी। हमहू ना जाब। अरे जीजी, बूढ़ा तो ऐसे काट के वलारी गई है। हाँ, बूढ़ा तो जवान भई नहीं है, कुल काट के वलारी गई है। ए, काहे नाई ललका जीजी, बाजे के तो बूढ़ा जवानी होई जात ही, तो धनवा काटे के काहे ना जवानी होई है? अरे मूड खराब कई दिहू मटकाओ। मूड तो तू हमार खराब कई दिहा। मैं मेहनत से मेकअप किहन, मारे सब बर्बाद होई गा। ना जइहे काटत नौजे ना जइहे बहिनी। हमहू चलत हई दुई चार ठो सेल्फी वेल्फी लेब मोबाइल में। हाँ जीजी, इतना मेहनत से मेकअप करा बा, चला फोटो वोटो खींच लिया जाए, वीडियो वीडियो बना लिया जाए, फेसबुक पर डाले के ताई। चला फिर जीजी, चला वही घमो कोरिया चला, बढ़िया साफ साफ फोटो आए, बढ़िया इंस्टाग्राम छोड़ दिया जाए, इंस्टाग्राम पर। सेल्फी वेल्फी ले लिया, तब के गद्दा बिछावा बा घर में, चलत हई वाला रब आराम से सोउब। जेके मन कहे काटे धान पिसान, मन कहे ना काटे। ए, नहीं तो। ताक रे, देख नहीं, ताक, ताक, खैची। बहिनी, जेकर जेकर सेल्फी लिए खे, हमरे सबके साथे जल्दी चली आवत जा। हरिया से हरिया मुँह घुमाए, हरिया। अरे, बड़ी साफ फटुइया आवत बा रे, देखी नहीं। चल, चल, ओका ठोर खींचा जाए। अरे, ई का हुआ तुम्हारे बनवरिया? फोटो खींचा जात बा, अम्मा, फोटो। उनका हैया माई पकड़े, तोहार नानी फोटो खींचतिया है, और तू खड़ा होइके लखत है। अरे माई, हमका काहे मारत है रे? छिन्नी गाड़ू, तोसे कहे रहन कि पुलिका बलाई के लेके आया धान काटे खेते। यहाँ तहार नानी फोटो खींचत है, तो खड़ा है के नुमाइश देखत है। ये काटू लिया। अरे अम्मा न मार, अरे अम्मा न मार, अरे अम्मा हम कुछ नहीं किहे हई, अरे हमारी मैया रे। तोरे मेहरी का मारत त तै कहबे कि हमारे मेहरिया का मारत है हमार माई। ले हैया काटे ले पहिन ले। अरे नहीं अम्मा, अरे हमारी मैया रे, ना मार रे माई। हाँ? No, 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 no.